श्री सीताराम, जय राम, जय राम, सीताराम, सीताराम, सीताराम। जाना हो पटीदार? हाँ भैया, बताओ। बहुत दिन बाद हम आएन। हाँ। चाहे तहार सहुरवा खराब रहा, चाहे हमार। ए महाराज, आइए महाराज। का हो? का हाल है? खुश रहो, खुश रहो। ए, नहीं, हमरे लगे पटीदार हैं, बहुत दिन बाद आएन। कहा तहाँ सहुरवा चाहे तोहार खराब हो, चाहे हमार। कहो, तू दुनो ब्राह्मण के घरे के मनई है ना? हाँ। बहुत अच्छा संस्कार है तो है। पंडित का बुलाए खड़ा किहे, आप और दुनो बैठ के बतियात है। बैठा महाराज, बैठा। महाराज, बैठे। बैठा। समझा तो, लेकिन देर से समझा। हाँ महाराज। अगर ऐसे सब समझ लेते ना, तो ये तोहरे सबके अस्तित्व बच ही जाते। बात तो सही कहत हा महाराज। एका का करे, बंदूकिया लेहे आ? अरे बंदूक है ई, बैठ जा तू। बैठ। बगली ना, नीचे बैठा। महाराज, सब कुशल मंगल है? सब कुशल मंगल है। ई बतावा। हाँ महाराज। बहुत दिन बाद दिखाना, कहूँ गए रहा का? हमरे बाबू जौन है, हमरे पीछे यस के पड़ गए रहे हैं, कहे जा कमाए। अच्छा। चला गए रहन कमाए। ए, वीडियो बनाउब छोड़ के चला गए रहन कमाए, फिर लौट के चला आएन। का करी, हुआँ मारा गएन। हाँ। न तनख्वाह मिली, ओकरे बाद हुआँ बंधुआ मजूर के तरीका खटाएन। हम कहेन हमार वीडियो ने सही है, हम यही लिए चला आएन। बस खाली महाराज वायरल ना होता, कैसो जुगाड़ लगावत ही वायरल होइ जाए। वायरल तो होइ जाब्या, लेकिन ई जौन छछुंदरपना किहा हा, छोड़ के भाग ही गया हा। कमाए के चक्कर रहा। कमाए के चक्कर में ज्यादा लोझा ले गए रहा ना। गलती हुई। बहरे के हवा लाग गए, अब जान गया ना। अंत हा। हाँ महाराज। कौनो काम हुए, चाहे जौन काम करा, निरंतर काम करत रहबे तो सफलता तोहरे हाथ जरूर लागे। समझ गया ना? हाँ, हाँ महाराज। और अगर जौन है तू पंडिते है, हाँ। ठीक है, अब पंडित पंडित का अगर सहयोग न करिहै तो कैसे आगे बढ़ब्या? देखा, दूसर बिरादरी, अदर बिरादरी एक दूसरे के सपोर्ट करत हा, कहाँ से कहाँ पहुँच जात हा, हैं? लेकिन हियाँ तो पंडिते पंडिते के टांग खींचत हा, तो कैसे बढ़ंत होई? देखे तू हमार टांग खींचे, हाँ। अब यही वीडियो ना में लगातार लाग होत्या, तो अब तक वायरल होइ गए होत्या, यही घर बैठे रुपया कमात होत्या। बात सही कहत हा महाराज, बुद्धि चक्रियाए गए हमार। तो बुद्धि चक्रियावा ना, बुद्धि एक जगह रखा और मिल के दोनों जने मेहनत करा, आगे बढ़ा। ठीक है? अच्छा, चलते ही भैया, है? ठीक है महाराज। सीताराम, सीताराम, सीताराम। ठीक। बहुत सही बात महाराज बताए गए हो। का बुद्धि चकराइ गए रही। चला बैठा। हाँ। चार ठी भाषण अलग सुने पड़ी है। हुआँ बैठा है महाराज। चला, चला, मिल ली, यहाँ बात है। आवा। महाराज प्रणाम। भैया, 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 कल्याण हो, भैया, कल्याण हो। अरे, गोड़वा गिरबे महाराज के। पालागी महाराज। भैया, भैया, कल्याण हो। का भैया? अरे महाराज, सत्यनारायण भगवान के कथा सुनवइया रहन, वही ताएँ आएन हैं। का चली कथा कराई भैया, पंडित के तो बहुत बुरा हाल है। चारे जगह तो पूछा जात है, बर बियाहे सत्यनारायण स्वामी कथा कराए देई, लड़का हुए तो के चली राशि के नाव नामकरण करवाए देई, भागवत करवाए देई, और चली मरे जिए श्राद्ध कराए देई। बाकी तो जनते हा, पंडित अवसरवादी होइन गा हा। केस महाराज यस बोलत हा? अरे का पेपर ओपर ना पढ़त्या का? अबे दरोगा के भर्ती निकली रही ही, ओमा क्वेश्चन आए रहा हा कि अवसरवादी कौन? उत्तर का आए रहा? पंडित। यस बेइज्जती होती है, अब पेपरो में है। अरे उत्तर ना आए रहा, चार ठी ऑप्शन आए रहा, वहू महा आपके नाम रहा पंडित। जानत हा, ये हमें तो आपका खुशी होए के चाहिए, आपका पेपर में नाम आ गया। अरे नाम आएगा कि बदनाम होइ गए? अरे तो महाराज, एहमा हमरे सबके कौन गलती आए? का जहाँ पेपरवा बना हा, हुआँ आपके बिरादरी के न रहा होइहैं? सही कहत हा बेटवा, जब गांव समाज में है, जब हमरे बिरादरी हमारे नाय साथ देत हा, पंडित पंडित के साथ नाय देत हा, तो एमा तोहार कौनो दोष नाय ना। जानत हा, कथवा करावे का है, चला हम कथवा कराए देबे। नाहीं, कथवा आप चल के कहाँ है? नहीं, कथवा हम कराए देब, ठीक है ना? ठीक है। आप निश्चिंत रहे, कब करावे का है? आज या सवेरे। अच्छा, ठीक है, ठीक है भैया, कराए देबे हम। ठीक है, चलत ही। भैया, कल्याण हो, कल्याण हो। अरे, गोड़वा गिरब्या। तुहूँ राजू सबके पैर छुआवत हा, का पैर छुई? जेके पैर छुई वही पीठ पीछे बुराई करत है। तू इतना दुनिया देखत हा, तोरे समझ में ना आवत है। चला अच्छा। सीताराम, सीताराम। सीताराम। तोरे साथे बैठे लायक ना एको पैसा के जोना, जहाँ देखा तहाँ बेइज्जती होत रहत है। और तू जहाँ जाबा सबका ऐसे लबर लबर चाट लेत है, एको रुपया अपन खर्चा करत है? चार दिन पीठे से हर टाइम बुराई करत है। तै तोहार बुराई करत है रे। का बुराई यहाँ बताओ ता कहानी तू। हमार ना, तोर बुराई है। एक ता तोरे साथे छोड़ दे रहे ना हम। हमहू तोहार साथ छोड़ देने रही ताई। कौआ रेरो मचाए यहाँ तू। तो चला ठीक है, अब फिर से हमार तोहार अलगिन अलगा होई। अलगी अलगा होए के चाहिए। कहो। महाराज। का महाराज? तू दुइ जने जौन है, बैठा महाराज। पंडिते के घरे गदहरा है, तोहन सबकी वजह से जौन है ना, दरोगा के भर्ती निकरी रही ही, चार ऑप्शन आए रहा, एक ऑप्शन, लास्ट वाले ऑप्शन में है पंडिते के नाव आवा है। जौन दोनों जने कुकुरे के नाय लड़त है ना, यही के ताई पंडिते बदनाम होत है। सुधरब्या ना, अबे काल्हे सबने मिला है, आज जौन है फिर कुकुरे के नाय लड़त शुरू कर दिया। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। तोहरे जाति जे आवत है, कुकुर बनाए चला जात है। यह दिन आ गया है। तू तो लड़त लड़ासा रहत हरदम। चला बैठा। अब लड़ाना। अहो, अपने सब कुकुर लागत है का? जा यार राजू ने के तोहरो।